हे दुलहिन जायु नैहरवा बहुत संभार के रहियो। हे दुलहिन जायु नैहरवा बहुत संभार के रहियो। बहुत संभार के रहियो, बहुत संभार के रहियो, बहुत संभार के रहियो, बहुत संभार के रहियो। हे दुलहिन जायु नैहरवा बहुत संभार के रहियो। एतना दिन से साथे रहि के नहिया दिहिउ लगाई। एतना दिन से साथे रहि के नहिया दिहिउ लगाई। हे दुलहिन नहिया दिहिउ लगाई। कि फोनवा करबई तौ बतियायु ना भुलायु दुलहिन। कि फोनवा करबई तौ बतियायु ना भुलायु दुलहिन। राम दे दुलहिन, आज तू चली जातिया, हमें नीक नाई लागत बा। तोरे बाबू माई से हम कहि देहे रहेन है कि एक महीना पहिले बिदाई ना करब। अरे बड़की जिज्जी, जाए दिए बेचारी का, कम से कम दंगवा तो घुमाई आवे। आई हाँ जिज्जी, इकट्ठे रहे लागे बेचारी, तो अकताई न जाए। अरे ये हमार बड़की जिज्जी, हुआ तो ललका जिज्जी के पतोहिया, मुला ललका जिज्जी से ज्यादा तो तू ही मोहातिया। अरे काहे ना न मोहाई हो दखिनहा बहिनी, अरे आखिर हम बड़की बूढ़ा ना होई। हाँ बड़की जिज्जी, हाँ सही कही, हमसे ज्यादा हक तोहार तो हइये बा हमरे पतोहिया पर। और का बहिनी बाय तो हइये, हाँ नहीं तो। अच्छा दुलहिन जातिया तो जा, दुई चार दिन रहियो, ओकरे बाद फिर हमरे सब लियाई लाउब। तो जातिया अपने माई से बताए दिहियो कि हमार बूढ़ा ऐसे कहे हैं, ना हुआ आने पठवे के ताई दिक्कत करे। ठीक बा बड़की बूढ़ा, हाँ अपने माई से कह दियो कि झिक झिक ना करिहैं अनौनी पठौनी में। अब आवा आपन घर दुआर सम्हारा, अबले हम बहुत सम्हारा। अब बेटवा के बियाह गवन यही के मारा हम केहे है कि हमहू के दू रोटी के सहारा होइ जाए। सही कही हो ललका बहिनी, जब पतोह आवत तबे सुखई मिलत है, कम से कम नाहीं तो बना बनावा खाए के तो मिलत है। हाँ चटकीला जिज्जी, देखती नाहीं है, बड़की जिज्जी के पतोह जब से आई ही तब से खाए खाए कोल्हू होइ गई। तो एकरे माने ललका भौजी मोटाई के कोल्हू आई है। हाँ, हाँ, गुठला बहिनी सही कही। अरे नाही दादा नाही, हमें नाहीं मोटाए के बा बड़की जिज्जी। चली मोटाई जाई तोहरी खान भैंसिया से, जहाँ बैठी जाए उठिन न पाई। हाँ? अरे ललका तोहरे देही दाने न लागे, का मोटाबू? रांधे कहत हई दुलहिनिया, एनहन भतार काटी हमार मोटाइये देखी देखी जरती रहत ही। हाँ बड़की जिज्जी सही कहा, अपना तो मोटाई पउबे न करिहैं तो का करे, तोहरे मोटाइये देख देख जरे। हाँ हो चटकीला बहिनी, वह तो कहत है। अच्छा छोड़ा हटावा कुल बहिनी, हे दुलहिन, जायु तो फोन करियो पहुँचता, आ संझा सबेरे फोन लगाए दिहु हमरे लगे, हाल चाल ले लिहु हियाँ। हाँ बतलाए लिहु हमसे। अरे जा बड़की भौजी, दुल्हवा से बतलाए से छुट्टी पाए तबे तो तोहरे लगा करे। हाँ बहिनी सही कही हो गुठुला, आजकल के लवंडे वैसे फोन फोन किहे रहत है मेहरारू के लगे, फुर्सती नाहीं पउती बेचारे, तब बूढ़ा बूढ़ा से का बतलाइहैं फोने में। हाँ चला ठीक बा बहिनी, अबही नवा नवा बियाह भा बा त अपने मेहरारू से न बतलाए त केसे बतलाए? हाँ नहीं त। मुला बहिनी टेम निखार के संझवा सबेरवा एक दाईं कई दिया करी फोनवा बस। हाँ दुलहिनिया कई देहे फोनवा, ना बड़की जिज्जी मोहाई जइहैं त तोरे नैहरवे पहुँची जइहैं। हाँ, हाँ, सही कहत हऊ ललका भौजी। कदे मटकी यह खुखुम्मई हुआ थी जा कि खनवा वनवा बनि भवा बा। अरे बाप रे, आइ गई थानेदार। अरे नहीं अम्मा, खनवा बनि गवा, बनि नकचान बा खनवा। एक दाईं कहत मटकी बनि गवा, एक दाईं कहत बनि नकचान बा। अरे भिनौखा से 72 जनी जुटी है, अबहिं खाना पीना ना बने भाई। अरे अम्मा, इतना गुस्सात काहे है? कौन कही अनवई वई आइ गवा है? नाही मटका 12 बजे आई है, आके बैठा तो है सब जन। हाँ ही रे मरी मैया, जा बूढ़ा बतायु काहे ना? अरे अबहीं कहत है तो आइन तब बतावे। तोहरी बूढ़ा का पूँछी उखाड़म। देखत यहाँ बहिनी, अबहीं अउता है। अरे मार हवा हवाई होई गई देखते भर में। जल्दी जल्दी चाह पानी लेके चला, जल्दी चाह पानी करावा फट दे। ओकरे बाद खाना परसा, फटाफट खाना वाना खाए सब। नहीं तोहरे सबकी जाति विदाई करत करत दोपहर होई जाए। वैसे ऐसे ही चिर्रासन घाम परत बाटे। क्या बूढ़ा तहार सत्यानाश हुए, एक सांस में कई बात कही जाई। राम दे बहिनी, यस हड़बड़वावत ही बूढ़ा हमरे, यस हड़बड़वावत ही कि मनई हड़बड़े हड़बड़े में दाल भात सब्जी रोटी सब एक्कन परसी दिए। हाँ। अरे अम्मा जा तू बैठावा वनका सबका, हमरे सब लइके आवत है चाह पानी, काहे तू परेशान है? मटका तोहरे सब जनी टहलिया वैसे बा मुसुरे मुसुरे। अबले हमें बनावे थे तो हम रतिये बनाइ के धई देहे होई। से कहत है। का जनी उठती रही 4 बजे, कहियो कि ना, खाना बनाई धई देती रही। अरे गुठुली चुप रह, ना अब 10 गारी तहू पौबी। अरे दीदी, जब माई गुस्सात है तो हमका बहुत नीक लागत है, और जब माई गुस्साए गुस्साए गरियावत है भौजी लोगन का, हमका तब बहुत नीक लागत है। अच्छा मोटका, हम जात है, उनके सबका बैठाउब, झटपट नाश्ता पानी लइके आवा, और गरम गरम चाह लइके आयु, ठंडा ठंडा ना लइके आऊ, नहीं वही दिन खान लइके आऊ। अरे बूढ़ा, वैसे इतना जोर गर्मी परती बा, यही गर्मी में का जानी के चाह पी। अरे मोटकी, एकरे माने चाहिया नहीं बनाए है अपन, हाँ? अरे बूढ़ा गुस्सा ना, ठंडा मंगाए है ठंडा। तू एक आध बोतल पी ली, अब तिनची दिमागवा तोहार ठंडा होइ जाए दादा। मारे हऊ भिनौखवा से उतापात मचाए है, हे नाही त। राम दे बहिनी, करती धरती कुछ ना, मुला पूरा घरा आसमानवा पे उठाए रहत ही। इनके जाती बहिनी जौन दिमाग काम करे, उहउ न काम करे। अब जा तू ना बूढ़वन के सबका बैठावा, का लखत यहाँ। अच्छा जात है, जल्दी ले ले आवा। ओकरे बाद फट से बैठावा, खाना खाए ताई, गरमा गरम पूरी खाई लिए। हे बूढ़ा, जाबू कि ना जाबू, कि हमहीं उठ के चली जाई? जात है रे मटकी, काहे गुस्साए जात है? हाँ? जा दाई, बूढ़ी हुए कि बूढ़ी के दिमाग खराब कर दिया थी। अरे बड़की बूढ़ा, इतना गुस्साती काहे हो? बूढ़ पुरनिया ऐसे गुस्सा करा थी। अरे दैया रे, हमार पतोहिया तो बड़ी समझदारी बा। हम तो कहीं गुस्साती हुए बुढ़िया बोलती बिया। जानती हो बड़की बूढ़ा, हमार दादी ऐसे करा थी। मुला हमारी माई उनके कौनो बात सुनती नहीं, अपने मन के करत है जौन मन कहत तवन। बूढ़ा माई थोड़ी देर बोलत हिन, तब के जाके बैठ जात हिन खटिया पर। सही कहत हिन, सही। अच्छा हे बहिनी, ले चला दाना पानी दिया, उनके सब बैठा है आई। और दुई जनी उठा दन्न से, ले आवा दुई ठो बाल्टी, एक बाल्टी में दाल परसा, एक बाल्टी में सब्जी, और एक ठो बड़की थरिया में भात निकाल। आ पूरी बहिन ना निखारत जाओ, ऐसे गरमे गरम ले जाए, ले जाए दीही। हाँ जीजी, परस के चला बैठा जाए गारी गावा। हमरे चमेलिया के बप्पा कहत रहे, बाराती में खूब गारी सुनाए रही इनके काकी वाकी। हाँ भौजी, सही कहती है। चला आज इनके भैया वैया हमरे सब खूब गरियाओ। अरे बुआ, तुहू काई का गरियाउबू? हो देखा हो, बहुत खलती बात है इनकी। हमार भैया वैया गा रहे हैं तो खूब गरियाए रही तोहरे बहिन वहिन। अरे चुप रहो रे गुठली, इनके कहे से माना जाए। चल बब्बा, गरियावा जाए खूब झुअर के। नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी, हो नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। अरे सरऊ कई बहिनी कुछ आज बिगड़ी, कुछ काली बिगड़ी, कुछ होली दिवाली के बाद बिगड़ी, नई चकरी। अरे सरवा के बहिनी कुछ आज बिगड़ी, कुछ काली बिगड़ी, कुछ होली दिवाली के बाद बिगड़ी, नई चकरी, चकरी। हो नई चकरी दाल दरत बिगड़ी, नई चकरी। आई रे हमारी मैया, दुलहिनिया के भयवा मुँह बाई लिहे बेचार। अरे काहे के चुपाई गई हो झिनकुआ का बुआ? ये कलुआ का बुआ, गाओ तू ना आयो। अब देखा हमरे सबका पद नाय पहुँचत नाय, हमरे सब तब्बे गउबे करित। अरे भौजी, वही वजह से कढ़ाऊ तू नाय, हमरे सब यहरिया पुरवाऊ। यहरिया से देखात नाय है तोहरे सब जनी, जानी ना पइहे के गावत बा के ना। अब गारी गाँव काई का पद हियरतिया है, गौती नाय, हाँ नहीं। चला देखि आई, हो चला देखि आई, जनपुर कई डीडी कॉलेज चला देखि आई। हो चला देखि आई, जनपुर कई डीडी कॉलेज चला देखि आई। चला जाए बहिनी, भुलाइन गयन। जा भौजी, करउबो किहू त भंग होई। अरे केरा क पत्ता लंबा लंबा, बासमती कई चावल जी। अरे केरा क पत्ता लंबा लंबा, बासमती कई चावल जी। अरे एक्कौ चावल छोड़बा सरऊ, तोहर करब नसबंदी जी। जा गुठला बहिनी, ऐसा गौ नहीं गाय दिहू कि दुलहिनिया भयवा टूट के भाग बा। अरे बैठा भैया बैठा, डरा ना, ई कुल काम ना होए, उ तो खाली गौनैया में गाय जात बा। जा भैया, तू तो फुरे फुर के जानी ली। हाँ? अरे बप्पा रे बप्पा। गौनई सुन के इनके सबके हालत खराब होई गे दादा।